ठीक बा। रुक ना, तीन लहबारा लपेटे यहाँ जवन है। कहो, के आ भैया तू? तोरे आज एक मामा के बेटो के बेटो तही तो। कवन सावत संग काटा तारा चानी, लगा के मच्छरदानी रजऊ। जवन गर्मी बा ससुर, जवन गर्मी बा, मच्छरदानी कपड़ा सिया के पहने के पड़त बा। देखत है, अगर देखत है, ज्यादा गर्मी रहे ना, तो इहो चेंज कर दे भाई। का हो? सुनता हूँ? का है? और ई का पहने बाटे तू? केस का पहने, कपड़ा तो है। अरे नदीगाड़ू, ई कौन कपड़ा आटे? नया फैशन के कपड़ा, हम तो पहली बार तोरे तन पे देखत ही आज। अरे, तो इतना कपड़ा, इतना कपड़ा, इतना कपड़ा पूछा जिन, कुल पहन के हम थक गए, जानता हूँ। गर्मी कौनो जाता ही नहीं रही, तो हम ये गए मच्छरदानी कपड़ा सियाए ले, एमुन गर्मी नहीं लागत। अरे बाप रे बाप, खाली तोहरेन गर्मी लागत आ, गाँव कोनो मनसे धुन के गर्मी लागत ना, ना। लिया रची हमहू पहन के देखी तो। हे, हमारा ठीक बा, इतना गर्मी, इतना गर्मी पड़त बा ना, पूछा जिन, एकदम दहिया उहिया ना, एकदम चपकत बा, ठीक बा? रहा दा, आज हम ओइसे नई मच्छरदानी मंगाई लेबई, जौन तू मच्छरदानी पहिने बाट्या। अरे, तो मच्छरदानी कपड़ा सिया पूरे मुन जान दो, 1200 रुपया लाग बा, ठीक बा? और बात सुना, इन गर्मी में ना, ना लाइट टाइम से आवत 24 घंटा, ना सही से पंखा चलत बा, ना कुछ, और भपकत ऊपर से बा, ठीक बा? हम जाते हिमालय पे, हुआं बर्फ गिरे थे, हुआं ठंड ठंड लागे, ठीक बा? तो नदीगाड़ू, हम कहाँ जाब बहरी बिया फोरी का? यहीं यहाँ पर रहा, यहीं मरा अपन, यहीं गर्मी झेला, ठीक बा? हम जाब पहाड़े पे। तू फर पर, हमहू झेलब। हम तोहका ना लिया जाब, हम अकेले जाब, ठीक बा? हम जाब पहाड़े पे, हुआं बर्फ गिरे, हुआं ना बहुत बढ़िया हुआं लागे। अच्छा, एक बात बतावा, हाँ। ई मच्छरदनिया लगा तोरे सारी गर्मी भाग गई का? अरे, तो हवा लागत है मन। अच्छा, हवा लागत है, तो का करी, पैंटवा पहने नदीगाड़ू, इहो उतार दे, बिना कपड़ा खोज तब निक लगबा और एकदम गर्मी ना लागे। ओमन देखा, अगर मोट मोट कपड़ा पहने में ना, तो मन हवा जाए ना, और मच्छरदानी में मन हवा आस पास होत रहत है। तो इहो उतार दे ना, जौन पहने यहाँ। अरे, तो गाँव वाले का कहिए, लाज शरम तोरे बा? हमरे का लाज शरम? जब मच्छरदानी पहने तो तोरे लाज शरम ना, हम का करे लाज शरम दिखाई? कुछ ना, ज्यादा बोला ना, ठीक बा? हम जाते हिमालय पे, वहीं बर्फ गिरे, वहीं ठंडा हवा ले, वहीं सोउब। जा, है जा पीटू, जहाँ मन करे हुआँ जा, हम ना जानी। ठीक बा, तू अपन गर्मी में मरा, ठीक बा? हम काहे मरी, मो नैहरे चली जाबे, हूँ अपन को एसी कूलर में रहबई। अरे, तोरे नैहरे वाले भिखमंगा, उन्होंने एसी कूलर लगाए हैं। ए, ए, हमरा नैहरे वाले के ऊपर चढ़बा ना, तो से चाप देब, निपुर जाबा, भले मार मन से अधू है। चल ठीक बा, हम जाते हिमालय बस, हाँ। हाँ, जा हिमालय पे, हूँ निपुर जाया। हाँ, जा पीटू नाही ते आओ। मैं नैहरे वाला के गरीब बनावत है। बाप रे, कितना गर्मी बाटे, पूछा जिन जवन है। नदिया किनारे हवा डोलई, बागों में कोयल बोलई, हमार पिया हमसे ना बोलई। नदिया का हे बूढ़ा? का हुआ है? खाली जौन है बेना हौकबू, गाना गौबू, ये दू काम तेरे पास बचा बाटे। अब गर्मी लागत बा त का करी? तोरे त गर्मी लागता, तू तो आई के अपन बढ़िया आराम से बैठे हवा हौकत गया, और हम काऊ करी? केस तू काऊ करबू? हमरे गर्मी लागता, एक तो तोरे घरे लाइट वाइट के कोनो व्यवस्था बा नाही। तो तू बेना हौका। चले हुई घर में पसकी। पसका जिन, तुहू बेना हौका, जौन नैहरवा से लई आई हो, कौने दिन कामे आए? हम बेना ना हौकब, अपना थिया बढ़िया आराम से, ऐसो आराम से हवा लेतिया, ठंडा ठंडा उधरो से हवा आवता, यूं से हवा हौकतिया, और हम काऊ करी? एक काम करा। काऊ करी? एक टंकर बर्फ मंगाई द्या। अब बर्फ का होए? अरे वही बर्फवा में जो नहीं हम कूद कूद के खूब नहाबे चभोर के। अच्छा, इतना तो ना पैसा बाढ़ तोहे बदे बर्फ मंगाई दे, तो हमें कूद कूद नहाबू। केहू खाए केहू कटते नहीं, इनका बर्फ नहाए बदे चाही हो। तो का करे, हमरे बाप से इतना हजक के पैसा मंगाई लू कि दे दे, जो ना तोरा बिटिया के सारा सुख सुविधा ऐसो आराम देबई। तब हो, कुल हमहिन जना लग बैठी यही है। नहीं, तब के ले से? खर्चा थोड़ी लागत बियाह करे में, उनके फ्री में हो जात ना। हमरे बाप के पैसा से जो ना खर्चा चलाऊबू। मनई नहीं है, जा हमार से ये बेना हौकत और ये हवा पानी लेत पूरा जिंदगी बीत गई, बुढ़ाई आई है और इनका बर्फ चाहिए हो। हाँ, तो हमें बरे एसी लगवाई देखी। हाँ, लगवाई देब, जब रुपये पैसे होए तब लगवाई देब। आग लगवाई देबू चार चूल्ही, केतना दिन बवा? भतारे के ना कह पाऊ लगवाई दे। कहाँ से भतारे कह दियो, उतना अधिक गाड़ू जो ना कहाँ हिमालय। कहाँ गए? हिमालय गए हैं। का करे तू जाए दू हिमालय पे? हम काऊ करी, वो जबरन चला गए हैं। मच्छरदानी का जनी कहाँ से की पाई गए, वो ओढ़े बाटेन और कहत बाटेन कि देखो हमारी नया फैशन के कपड़ा है, एमे गर्मी लगत ही ना आवे। अच्छा जा, जा, हम देख लेते, जा। ठीक बा। माई? कुछु नाई। हे माई, हे एक चीज कही। अब तोहार कवन घट गवा काम? पैसा दे देना, एक कूलर मंगाए थे, एकदम ठंडा ठंडा हवा ले जाए। एक जनी आई रही बर्फ मांगे, तू आई गयो मुँह उठाए कूलर मांगे। माई एक खन के गाड़े अहिन ना, तो कसबक दई देही। अच्छा, पैसा दे जाए, ठंडा पी ले, ठीक है, गर्मी लागत बा। एक रुपया ना आए हमरे लगे। किस पैसा ना आए ने? हमरे ना गर्मी लागत है, हम बेना हौकत है, तू से ले ले हौका। ना, हम बेना ना हौका, हमारा हाथ पिराए लगो, ऐसे डोलाए के डोलाए, ऐसे से मशीन। हाँ, मशीन ना, ना हौकत जाबू तो जा, जा अपन फोकत जो ही पसीना होए, गर्मी वही रह जा, जा ऐसा हमरे लगे से। बहुत जोर गर्मी होत, मूड जिन खराब करा। अच्छा, हौका हटा, उठा, उठा, हम बैठे, तू हौका उठा। दूसर कुर्सी ले ले। हौका गरमत बा। अरे, हे अखियम जिन, अखियम तो चौंक देता हूँ, ऐसा हौकी जाती बेना, अपने कितना आराम से। सीख ला, सीख ला, हौका नाहीं आवत, जा, अच्छा, ये जा, जा। पैसो दे दे, ठंडा पी ले। पैसा नाहीं, जा, बाद में देबे, जा, हमरे लगे से भागा। तू हरदम बाद में देत रहत। एक बिटिया, एक पतोह न मारे हैं, जीव बिवाई दिहे हैं एकदम से। सरवा गर्मी से परेशान होइ चुका है एकदम। घरे से खटिया लइके आए बागी में, साला हवा नाहीं लागत, एकदम परेशान होइ गए हैं। और पतिये ओतिये पेड़वा ओड़वा एस जाम होइ गए हैं, सारे रच्चो हिले तक नाहीं हैं। मूड खराब होइ, चला जा पुनइये पे एकदम बैठे, लेकिन जब वहूँ हवा न लागे तब सारे पेड़वे काट गिराई देबे, बेच देब सारे के। का भैया, किस मच्छरदानी पहन घूमत हो? अरे यार, देखा था गर्मी को हाल बे, हाल बे, एकदम गर्मी से हाल बेहाल बे। कहाँ पाया एका? पाए ना यार, गजब में नहीं आया यार, कतौ मिले का फालतू? ए, वैसे तो लागत बे यार। एका खरीदे बाजार से, ठीक बा? मीटर के हिसाब से पाया, किलो के हिसाब से? ई ना पाए, पौआ के हिसाब से। पौआ के हिसाब से? हाँ। कितना बा पूरा? ई बा 200 ग्राम। तब हमरे कितना लागे, 100 ग्राम लग जाए ना? तोहरे लागे ना आधा किलो। आधा किलो? हाँ। नाही यार, आधा किलो ना लागे। फालतू बात ना करे, ठीक बा? हवा लागत है बढ़िया, हमका सोवे दे। कहाँ यार हवा लागत, देखत आ पाती ओती कुल जाम भव, एक्कौ लगते ही नहीं हवा। चला ठीक है, सोवे दे हमका, अब बहस ना कर हमसे फालतू, ठीक बा? ठीक भैया, सोवे। हाँ। ए भैया, पक्को आमो हमरे मोहन में डाल देता यार। एकदम से पागल आ का यार तू? का भा? यार, तोसी बड़ा हम आलसी है, ठीक बा? का बतावा? काल रात में हमार मोहना ना कुकुरा चाटत रहा, हाँ। ओका हम हकबे ना करे, तोहका हम आम डाब तोरे मुँहे में। अरे यार, डाल दे यार, छोट थोड़ी होइ जाबे। बड़का आलसी जिन बना, ठीक बा? हम तोसी बड़ा आलसी है, तू हमरे मुँह में डाल, हम खाई लेई। नाहीं भाई, रहे दे, हम परा रहे दे, हम ना डारब। हाँ तो ठीक बा, अपन काम करा। ठीक बा। बड़का आलसी बना, हमसे बड़ा ये दुनिया में केहू आलसी नाहीं बे। हम ससुर एक एक महीने नहाई तो नाहीं। एक एक महीने नाहीं नहाता? तो? तब हियाँ तक बास आवत बे यार। अबे पिछली बार हमरे घर में आग लग गई रही ने, हाँ। हम अपने आलसी के मारे निकरे नाहीं घर में से, हमारा हाथों तो कुल जर गया रहा। तबे वह देखा हुआ, अबे दाग पड़ा बा यार। हाँ तो? सही में यार, बहुत बड़ा तू आलसी है यार। तो फिर का जानता है तू? अच्छा ना देबा, हम अपने ही खाइल ने। नहीं, तू हमरे घर मुँह में डाल देबा, हम खाई लेब। ना भाई, हम ना डारब। तब ठीक बा, पक्का चुके जैसे चुके बा, चुके दे। ठीक बा। हाँ, दूसर को बिन के लग जाए अपन। हाँ, लग जाए दे। का माई? ए, नाती नहीं के घरे दुआरे ना रहे के, का करे आई है? अरे, जात रहे हिमालय जानता हूँ, इन्हें रोक लेनी, रुक गए। हमहू सुने हिमालय जात है, तबही हमहू दौड़ी आवत ही पीछे पीछे। अरे, त का करी, गर्मी से परेशान हो गए, हिमालय जाबे ही करब हम आज। दहिजरू नाती, तोहरे ज्यादा गर्मी लागत, हमरे सबके गर्मी नाहीं लागत। अरे, तो देखा, तोरे से लागे ना लागे, उससे मतलब ना बे, हमरे गर्मी लागत है, हम हिमालय जाब बस। अरे नाती गाड़ू, उतना दूरी चला जाबत, घरे काम काज के करे? घरे काम काज तुसे करा, मनई लगवाल, ठीक बा? आ जौन एक मेहरारू बा, ओका के संभारे? मेहरारू तुसे संभारा है। कुतुर कुतुर खाली बाजत हिन। तो बाजत हिन, तुहू बाजा। महू बाजी, हमरे बस का नाहीं बाटे, अपन जाया तो नहु के लियाए जाया। देखा, हिमालय पे हम जाब, हुआं बर्फ गिरत है और बढ़िया हवा लागे, अच्छी ठंडा ठंडा, और हुआं नींद आए, ठीक बा? देखी तू कैसे जा, तोका जान के ना, चला घरे जल्दी से। और यही नाते बड़की माई अंका रोक ले हम, कहाँ जाई दे? घरे दुआरे ना रहे कि यहीं आई है? अरे हियाँ हवा लागे, हियाँ हवो नाहीं लागत, काव करी अब? हवा के मारी तू सुबह आसमान पे चला जात जाबा। अब जाए परे, चले जाब हम्मे। चले जाही, घरे काम काज ना है, चल घरे। हे, हे, हाँ। माई हो। हाँ। हे, ये अमवा ना उठा के एकरे मुँह में डाल दे तू। हाँ, हाँ, बड़की माई डाल दे। उतना हमरे जांगर बाटे। अच्छा, ले खाई ले, लालचत है, पेट पिराए। ले, ठूस ले। आराम डारे के रहा। देखा, इतना बड़ा मुँह बाए रहा, कहे डाल दे, डाल दे, तब हू बदे अपजस देता है। का लखा था, तो हम खाबा? चली माई घरे। चला। चला। ई कुल का ले है? मच्छरदानी ले, गर्मी लागत है, कम ओढ़ी थे। हाँ, हाँ, ठीक बा। हाँ भाई, आई थे। का कहत बा? कहा तो फिर वापस आया भाई। बड़ी गर्मी सरवा। केहू बा भैया, हियाँ आवा तो। के हाँ भैया? तोहरे आज एक ना मामा के बेटवा के बेटवा ही। अच्छा। नेवता लेके आई ही। अच्छा भैया, नेवता लेके आया? हाँ। अच्छा, के लिए यहीं खड़ी गई ना? अच्छा, यहीं लगा देते, रुको। हाँ, रुको, हम कुर्सी ले आवत ही। बड़ी गर्मी बे। हाँ, का करबा? तोरो रही, लेकिन कम गरमत है। नहीं, ऐसे बात ना है ना। बैठे भैया। हाँ, बैठे तो ही। और लिए कुर्सी? और सब कहाँ गए? और सब कहाँ गए? अम्मा हमार ना, हाँ। गए बाटिन खेते। तुसे चीन्ह न पबू हम? नहीं भैया, अब उतना हम ना पहचाने। हाँ, इतना। तोरे माई पे चीन्ह पाई हम। बहुत लंबा रिश्ता बा। इधर देता ही। हे बिट्टी। माटी लाग वहाँ पे। अरे नहीं बिट्टी, जा भैया, हम कुछ खाए पिए के ले आवा। का खाए पिए के लेते आई? अरे का पूछत या, ना जनतू घर में कुछ बनाए बा खाए पिए के? अच्छा, ठीक हरमिंजी काटे ही, उहे ले आवा। हाँ, ठीक बा। हरमिंजी ना है, खिरबिंजी। अरे जा, उहे बढ़िया है, हुआँ हीरोइन बनाती है। अब भैया नेवतो दा फिर देखी, केके नाम से बा? तो देते ही कि ज्यादा बोलते हैं लड़को। अरे ओका छोड़ो, पगलेट अहिन रच के। पढ़े नाही, एक लाइन से ले ले अपन जौन देखा। पढ़े नाही है, हाँ? नाही। नेवता तो ऐसे बांटा था। सुरेश वाला हमरे ही है का? देखा, ले ले। सुरेश, हाँ, ठीक बा, ला। उनहू दे दियो, उनहू के एक है। एक ही उनहू दे दे? हाँ। ठीक बा। और भैया, पानी उनी पीबा? अरे, पानी न पीब, घाम में से आवत है। हाँ, उहे मने पूछा था ही ना, बहुत जने होत हैं, कहा दिन बहुत जगह पिए ही ना पिए। ठीक बा। लहबरा लपेटे यहाँ जमाना है। कहो के आ भैया तू? तोरे आज एक मामा के बेटवा तही तो। यार, हम चीन्ह नाहीं पाते, का करे आई है? ला भाई, पानी पिए ला। अरे यार, नेवता लेके आई ही। अरे राजू, फालतू इतना पुराना में रिश्ता लगाए हट गया। हमरे इतना पुराना नेवता ना कह जाए, ठीक बा? भाई, दे पानी पिए, दे। का बे पिए, बताओ तो पानी। किसे से बोलता है? अरे बेटवा, तू इनका बोलाई दे, एकरे ना सहूर ना बाटई, ये ऐसे बोलत है, देखा। हे भाई, दे पानी पी ले। हे बरधवा, उतना ही दूरी से आए बाटे, ओका खाए देबे। मैं खाए देब, इतना पुराना रिश्ता में नेवता ना हो, ठीक बा? अरे नेवता ना हो, खा दे, खा भैया, तू ही मसले खा। आजक मामा के बेटवा के बेटवा, हाँ। अरे भैया, दे देता ना हो गए। रात, रात, भाग, बहन खुदे ये खाए दिन का। बता, बता दे। इतना गर्मी, इतना गर्मी पड़ता ना, हिमालय जमाइए रहे, लेकिन गए ना आए। ए, चला का होता है? अरे मोरी माई। और ए भैया, ना हो। सही से आया है ना, आराम से? हाँ। आओ भैया, केस खिरबिंजिया अकेले ही खाता है। एक ये है। अरे पता नहीं क्या है यार, मामा के बेटवा के बेटवा है, दूर के रिश्तेदार हैं, लपड़ खा। अरे ना हो दे यार, रिश्तेदार हैं, खाई ने। अरे रिश्तेदार छोड़ा, पहले अपने से खा, रिश्तेदार बाद में देखा जाए। अरे खा कहूँ। खा जा यार, पाया ना आया तुझे। हाँ। मीठ बाट है। मीठ बा बहुत। ला। अरे, ए, पगलेट यहू का? अगर अपना खाए रहो, अपन पेट बना रहे बच्चे अच्छे से ना, तब जो है ना, बात काम में आई ही। तू एकदम गजब के इंसान है यार, इतना दूर से बेचारू घामे से आए हैं, नेवता देता है, रच के खिया, तुमकर पेट ठंडा हो जाए। अरे नातिन पनात छनात पता न का को जोड़े यहाँ, आजा को, आजा, आजा। अरे तू सब रिश्ता लगाए तब तो लगावत है। कुछ ना, आजा जब रहन तब रिश्ता लागत रहा, आजा मर गया रिश्ता खत्म, ठीक बा? पहले इन्हें से जात रहने तो करई। उहई बात ना भैया, अब के समझाओ, देखा, पगलेट है आजा ना। मर गया ना, हाँ, मर गया। नेवता खत्म, अब नेवता ना भैया, अगली बार से तोरे कुछ परे ने, नेवता लेके नहीं आया, ठीक बा? ए हाँ, ना, अब जा। इतना पुराना नेवता ना कर पाओ हमसे। ठीक बा ना, कभी जरा दे ना, का हाँ, ला, एका नेवता अपन वापस ले जा। हाँ। अब हे भौजी, जौन एंकर पक्ष लेते बा, भाई, छान उठावे को ये नहीं, हम ही ना, ठीक बा? ए, चुप रहते तू, ले, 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 खबीस मुँह लग बोला ताटे। खाई ले। हे भैया, हम हो गए तब। ले खा। मैं जावा। ले खा। हे माई, हे हम एकदम आते हैं। अरे यार, अब का लगा, जाबा। हम जाते, लेकिन चलाओ जाए तू आराम से। हाँ, ठीक जा। हाँ। हे भैया। साइकिल छोड़ दे क्या है? आज से मन का छोड़ देता ना ये। रहे ना, हम कैंची सीखब। कैंची सीखी है? हे भैया, ना हो जाए, जात है ना। सहूर है नहीं के जा। देखा, ये हमारे दोस्त आए, हाँ। कुछ परे, हारे गाड़े कामे बूते हमरे ही आए। हाँ। और नातिन पनात छनात पन का को जोड़े यहाँ, आजा के मामा के बेटवा के बेटवा, हमरे कामे ना। अरे हे ना दिग्गाड़ू, तोहे सोचे के चाहे, बेचारा उतना दूर से आए रहा ना, अब घरे जाई का बताई, तू सब ओकरे साथे कैसन व्यवहार करे हा, तू सब कहूँ रिश्तेदारी में जाए लायक रहबा, मुँह देखउबा? हमसे क्यों न जाब? हाँ। पागल है, कहाँ जाबे करत है? इनका राक्षस बा। जौन बना, ये कुल करे बाटे, बताओ बेचारा। तो दिन जाब है कि ना, हम ही जाब, कटा हम जाब। मारे अगर ज्यादा बोलबू ना, तो हिमालय भाग जाब। है, उतना माई। दूरी से आए बेचारा, ओका पानी तू ना पिए दी है। माई हो, का अगर नहीं खाता। देखन ना, ये कहाँ दे पानी? गदगदा देन, ठीक है? और हे नहीं बहरू, तू तो कहत रहे हम जाते हिमालय, कहाँ से वापस लौट आया? No, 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 no. का चल, चला जाई? जा ना, हम ये चाहत है तू जा, हमार घर खाली करा। ए दुल्हनिया, संझा से ना इनका दुई रोटी कम देवा करे, एक खाए के ज्यादा बौराई गवा बाटन है। और का भैंसा भहन? करे के न धंधा के, खात खात ना बौराई गए हैं, देखत हे हूँ कैसे भैया, खात हे। हैं। अरे मारा गोली, जैसे कहूँ पान नाम जाते ही अंदर। अरे बोकलवा, बोकलवा कुल खा ले। आराम से हे, अब रहे तो खा के बता दे तो इतना खाया। ले, तू खा ले। हे माई, देख हमके सड़न आवत है। बात सुन ले। जवन पावत हूँ खा। पहले माई बात सुना। का हुआ है? इतना पुराना नेवता ना हो, ठीक बा? कहाँ नेवता वही होत, तू जिन करे जाए, हम जाम नेवता कराई। देखा ना, तुसे जाबू, ना वो सब अइहें अपने। अपने हमारे साथ कुछ परे ना, उन्हें से जिन बुलाओ। ठीक बा? ठीक बा। आजा बाबा के नेवता, मनई मर गया पुरानिया नेवता, लेकिन होत बा। उ होत रहत भैया, उ खानदानी असर है, होत रहत है। हम उनका हिये कभो देखेन ना यही है। अरे तो तू सुबह जवन जाता है, जवन उनका देखबा। हे, हे, डढ़ियाऊ, हे, हमरे खिया, तोरे खिया ना है, ना लूपी लगावत है। हाँ, पतरवा रखे के रहा, वो आई रहे रखे, हम ही ना आई रहे हैं। हाँ, रख दिन रहा, छोट के ना हो गया, ठीक है? खा, खा, खा। खाल थर के वो खाई। भैया, हम आहू खा, खा, इहो खा, इहो चापा, चापा। चल यहीं से, चल, इन्हन के खाए दे। चाप देब ना, एको दिन मरू जात जाबा, दुनू जने। और खाए के भैंसी कोट डाल दी जाके। ये तो हिमालय पे। चल। लौट के नहीं आया। हाँ, हिमालय पे। चलो।